रवि भाई, का हाल चाल बा? सब ठीक बा। कहाँ बहुत दिन बाद देखाई पड़े यार। कहाँ हियाँ आज दर्शन दे जा भाई तू? अरे यार, यही गौना के एक जने हमरे सथवे काम करत हैं, तो उन्हें सामान वामान दे रहे हैं कि हमरे घरा भेजवा दे, तो वही लेके आवा रहन दिए। और बतावा? सब ठीक बा हो, बस ऐसे जिंदगी कटत ही है। और बतावा, कब आए परदेसवा से? कल ही आए हो रवि भाई। अरे कहत रहे कौनो लड़किया उड़किया हुए तोरे निगाह में यार, कतो तो बतौते। लड़किया? का करबे तू लड़किया यार? अरे यार, एक ठे सढ़ुआइन है हो, वही के बियाह करे का है, तो वही के बारे ढूंढा जाता है लड़किया, कौनो सही लड़किया हो तो कई दीन जात बियाह। हाँ, है तो जवान एक ठे लड़किया, लेकिन तोहार सढ़ुआइनिया सुंदर उंदर बाटे? अरे एकदम लल्लन टापी है हो, तू टेंशन न लिया, का करत लड़कवा? रील बनावत घूम घूम के पूरे गाँव में और कुछ करत ना हो। अरे सही बताओ तो यार, तू नौटंकी करे लागत है, रील बनावत बनावत। सही बताओ का करत हो? अरे तो बताओ तो बे, भाई कुछ करत उरत ना, कहत तो ये भाई कुछ करत ना, पढ़ाई भाई छोड़ी से हो। कितना पढ़े बाटे? अरे ये 14 ही 15 ही पढ़े बाटे, और कितना पढ़े है? अरे तू ढेर गोल गोल घुमावता है भाई, तुम्हें ना लागत पूरी जानकारी है ना। चलो ठीक है, तू लड़कवा दिखाई दिया, देख ली तो बताई फिर। एक काम करा तू, बिहान जो ना अपने सढ़ुआइनिया के अपने घरे बुला लिया, अब वहीं हम लड़कवा लेके चला आवत है, वहीं लड़कवा लड़किया के देख लिया, लड़किया लड़कवा के देख लिया, वहीं पसंद पसंदीदा हो जाए, फिर आगे बात बढ़ावा जाए। क्या तू बिहान लड़किया लेके आए, हम बिहान अपन सढ़ुआइन बुला लेते हैं अपने घरे, ठीक है? चलते फिर, हाँ, जय राम जी की। आया जरूर, भुलाया ना फिर लेके बिहान लड़किया। हाँ हो, आ जाब लेके, टेंशन न ले तू। का हो फेकूचंद, अरे बियाह उआह करबा कि बस ऐसे रंडुआ बैठा रहबा? अरे यार, काहे ना करबे बियाह? कौनो अच्छी लड़की मिले तो काहे कई लेबे। अरे यार, एक ठी लड़की बा, देख लिया बहन, पसंद आ जाए तो कई लिया। के आटे? अरे हमार एक ठी लंगोटिया यार आटे, वही सढ़ुआइन आटे। ठीक ठाक है, सुंदर उंदर है। ससुर हम देखे ना है ना, वो बतावत रहा कि हाँ बहुत सुंदर है, बहुत अच्छी है। यही तो कहते कि बिहान चला देख आई, वही के घर आए, बिहान बुलवाए, बिहान चला देख आई, पसंद आए तो क्या? चलो ठीक है, बिहान चला चलबे सुबेरवा। का हो फेकूचंद, चला तैयार हो गया? का हो खूंटी दादा, आवा चली? उन्हों चली है का? अरे पनौती मनई के काहे लेके चलता है तू यार? हुआँ लौंडा लौंडा काम है, बुढ़वा ठेलुआ के लेके चलता है, एक तो पनौती आदमी हुए। अरे पनौती नहीं तो सब है, थोड़ा सीनियर सिटीजन रही है तो ठीक रहे। का ठीक रहे? बुढ़ाए गए खुद के बियाह तो भा नहीं, तो बियाह करावे चलिए। अरे यार चले देते नौटंकी के यार, लौंडिया देखाओ तू देखाओ नहीं रहा दिया चलेगा। चला भाई चला। और भैया सब ठीक है? ले पानी वानी पियत जा। पानी तो पीने जाए दादा, यही है लड़कवा देख लिया। लड़कवा ठीक तो है बेटवा, हमें पसंद है। अरे हमरे तोरे पसंद से का हुए, बुला दिया लड़किया, ये उनका देख लिया, वो इनका देख लिया, दोनों जने पसंद कर लिए तो हमरो तोरो पसंद ही है। ये तो बहुत तगड़ी है यार। अरे का ससुर तुके पहलवानी लड़े का है? अब यह बात पहलवानी नहीं लड़े के पड़ते। अब भाई कौनो दिन तू मैं बाबा उठा के देके हमको पटक देंगे, हम काव लायक ना रह जावे यार। अरे ससुर दूबर पातर से का होत है जौन है? देखा था इतनी सुंदर ही है, चाहे मोट की हो चाहे पातर की। हमार वाली तो पातर पातर ही है, लेकिन यहाँ भूजिया निकोले नहीं ना। तुमका तो भले मोटी है लेकिन सुंदर तो है। अरे यार तू चुप रहा यार, तू का करेगा बियाह, हम का करेगा यार? इनसे बढ़िया तो है जो बगलिया बैठी है, नहीं करा दिया यार। ए भैया, ए, देखा, देखे हो, नहीं के देखा। और रही बात उनके, तो वो पढ़त ही है, अबे उनका बियाह हुआ ना होए, ठीक है? हे माई, लड़का हमको पसंद है। मटका से ना करे बियाह तो हमरे करा दिए ना। चुप भैया, तुम्हें पसंद ही है तो हाँ करा, ना पसंद है तो ना करा। और रही बात इनके, तो इनके बियाह अबे ना होए। अरे कबो न कबो तो करबे करबू, उनका हम पसंद ही, वह हमका पसंद ही है, तो एमा कौन दिक्कत है तोका बताओ? कबो न कबो तो लड़का हेरबे करबू। तोहार उम्र ज्यादा बा और इनके कम बाटे। अरे चाची, ज्यादा नहीं ना, यही हल्की हल्की जौन दढ़िया आई है, यही दिखाता है कि ज्यादा दिखाता ही है। जौन दिन दढ़िया बनवा लिए बा ना, तो थोड़े बिटिया से कम उम्र लागे हमें। तो ठीक है बेटवा, अगर ये पसंद ही है तो 2 साल इंतजार करा, फिर 2 साल बादे बियाह करबे हम। 2 साल? अरे हम इनके बरे तो 2 का 4 साल रुक सकी थे चाची। चला ठीक है, फिर तो दो जने के बियाह तय है। बाकी जौन है दिन तारीख सब जौन है पंडित से बिछुआई के अगुआ के हम बताई देबे। चला ठीक है फिर, जय राम जी की।